ससुराल वालों ने, गोरे गोरे साली ने, काले काले सालों ने, हमें तो लूट लिया मिलके ससुराल वालों ने, गोरे गोरे साली ने, काले काले सालों ने। अरे झिनकू के बप्पा, का बात है, बहुत खुश हो? काहे झिनकू क अम्मा, हमार खुशी तुहें बर्दाश्त नाई होत है का? नहीं, अइसन कउनो बात नाई है। झिनकू क अम्मा, ई सूट कहाँ से लायू? बहुत नीक है ना झिनकू के बप्पा? नाही, बहुतै बेकार, बहुतै खराब, दुबारा वह दुकान से न खरीदियो। आय, काव कहो, आज फिर सबेरे सबेरे दारू पी लिहो का? तुहसे कहेन रहा ना कि अब दारू ना पिहो। का करी, मन नाई मानत है। तुहसे केतना दाईं हम शराब छोड़े के उपाय बतायन है। तुहसे बार बार बताइत है कि दारू पियत मा लड़कन का याद करो, उनके फ्यूचर का याद करो, दारू छूट जाई। दारू सब सत्यानाश कई दी। वन्हनन का याद करित है तब्बे तो और पीत है। ई का है? अब तुहसे काव बताई, सोचित है तो रूह काँप जात है। यक्को मिला के शकल हमसे नाई मैच करत है, यही लिए यक्के जगही पर दुई शीशी पिए के परत है। आही, तुहें अकिल बताए सब बेकार है। तुहें विश्वास और भरोसा नाम के चीजे नाई है। तू खुदे ज्ञानी हो, यही लिए तू हम मोहाते नाई है। अब ई कवन बात हुए? हाँ तब का, नाई तो बताओ ये कि जब हम एक महीना खरती अपने मायके गए रहन, वह समय हमार याद तुहें आवत रहा तो का करत रहेउ? का करत रहेन? जब तोहार आवाज सुने के मन कहत रहा हम्मै ना, तो वही सल्लहिया कुतुइनिया का एक लाठी मार देत रहेन। बस तोहार आवाज सुने के मिल जात रहा, जीव का तसल्ली होइ जात रहा। अरे तो झिनकू के बप्पा, एक रिकॉर्ड हमहू बनाए के तब्बे दम लेबै। रिकॉर्ड? कस रिकॉर्ड? रुक जाओ, जाई सुटवा नाई नीक लागत है, बदलि आई। सुनो, आज तक सबके हाथे गोड़े मा प्लास्टर देखे होबो। हाँ तो देखे हन, बहुत देखे हन, लेकिन केहू के पछुआड़े पर प्लास्टर चढ़ा नाई देखे होबो। ई काव कहा थिउ तू? हाँ, सही कहित है। हेलो, हाँ बोल रहे हैं। हाँ हाँ, कल्लू बोल रहे हैं। जानती हो नाम नहीं बढ़िया है तो बार बार काहे चिल्लाती हो? हाँ सर, आपके मोबाइल में रिचार्ज खत्म है। अरे तो हमरे मोबाइल मा रिचार्ज खत्म है ना, तुहें काहे चिंता सताए है? साला जीना हराम कर दिए हो, 3 दिन पहले वे बताने लगते हो आपका रिचार्ज खत्म होने वाला है। खत्म होए के बाद फोन पे फोन करते रहते हो, रिचार्ज डलाओ, रिचार्ज डलाओ। कहाँ से रिचार्ज डलाएं, काहे रिचार्ज डलाएं? हाँ सहिए कहत है। मने होर लियो, मोबाइल हमार, सिम हमार, हम्मे कउनो चिंता नाई है, अउ तू मरी जात हिउ। गुड़ के बाप कोल्हू ये खुदे है, इनसे के बतुआए पाई दादा? देखिए सर, हमारी कंपनी की पॉलिसी है, अगर आप 3 महीने कंटिन्यू अपने फोन पे रिचार्ज नहीं कराते हैं तो आपका सिम बंद हो जाएगा। तो बंद होइ जाए दियो, 30 रुपया के दूसर लइ लेबै, तुहें काहे चिंता सताए है? देखिए सर, आप समझ नहीं रहे हैं। नाई, तू ढेर समझदार हिउ। क्या सर, आपके पास पैसे नहीं है क्या? रहती हो किस गली में, क्या नाम है तुम्हारा? खरीद लेंगे कल्लू, क्या दाम है तुम्हारा? दिए ही ना जारो, रखो फोन। तो सर, आप रिचार्ज कब कराएंगे? तुहें पता है, अब की कोटेदार हमरे यहाँ का अंगूठा लगवाए लिहिन, राशन कहिन हइये नाई है। सर, मैं रिचार्ज की बात कर रही हूँ, ना कि राशन की। हमहू रिचार्जवे के बात करित है, समझो तो। उ गाना नाई सुने हू का? तोहरे रिचार्ज के चक्कर में, तोहरे रिचार्ज के चक्कर में कोटा के चाउर बेच दिहन, कोटा के चाउर बेच दिहन। गाना बहुत अच्छा है। हाँ तो सुनो, कोटेदार राशन दिहिस नाई है, यही लिए रिचार्ज देर है। अब जब राशन बिकी तब रिचार्ज परी। सर, आप समझ नहीं रहे हैं, रिचार्ज कराइए नहीं तो आपका सिम बंद हो जाएगा। अरे कहित तो है कि रिचार्ज नाई कराइब, सिम बंद होइ जाई, 30 रुपया के दूसर लइ लेबै। सर, आप समझ नहीं रहे हैं। नाई, तू ढेर समझदार हो। चलो, इहे होइ जाए। अच्छा, तू बताओ, एक गोली से तीन मनई का कैसे मरबो? एक गोली से तीन लोगों को कैसे मारेंगे? जल गए ना दिमाग के बत्ती। एक जहर के गोली है, घोर के तीनों जन का पियाई दियो, मर गए बस। अच्छा, अच्छा। अब बताओ, एक गोली से चार लोग का कैसे मरबो? घोर के पियाई दियो बस। दिमाग तो तुहे भगवान दिहे नाई है, तीन पहिले मर चुका है, यक्के मिला बचा है, एक गोली मार दियो, मामला खतम। फोन रखो, दिमाग ना खराब करो। बड़की अम्मा, इंसान होइहैं ना तो दोबारा हमरे फोन नहीं करिहैं। हाँ, रिचार्ज, रिचार्ज, प्रचार करिहैं 4G speed, double speed, Okhla test speed, और पता चला तो फोने बात होइ नहीं पावत है। सही कहत है कलुआ। बड़की अम्मा, यही बात पर एक ठो शेर सुनो। सुनाओ। सुनो, संगमरमर सा तरासा खुदा ने तुम्हें बड़की अम्मा, संगमरमर सा तरासा खुदा ने तुम्हें बड़की अम्मा, फिर बड़ा सा पत्थर उसने तुम्हारी अकल पर रख दिया। चुप्पे रहो, नाहीं तो हम रिकॉर्ड बनाई दियब जवन बतायन है। और सुनाओ कल्लू। और सब बढ़िया है बड़के बप्पा, आपन सुनाओ। अरे हम शेर के बात करी था यार। हाँ हाँ ठीक है, सुनो बड़की अम्मा। सुनाओ। खेलो कूदो नाचो गाओ इसी का नाम है जीना। खेलो कूदो नाचो गाओ इसी का नाम है जीना। जब बड़के बप्पा पी के टुल्ल होए तो तुम जैसी बुढ़िया भी लगती है बड़के बप्पा को हसीना। मजा आई गए, मजा आई गए। तू दहिजरुक पुतऊ दखिनहक पूत, तू बिगड़त जात हऊ। जनतिउ नाई बड़की अम्मा, संगत के असर है, संगत के। हाँ तब का, जैसे जरिया रही वैसे पलइयो रही। दिन भर तू यनही के साथे घूमत हऊ, तो वनही का हाथ पइबे करबो तू। बस खाली खाए लियत है एक थरिया और जात है चौराहे पर होटल बैठ के गप्पे हाँकत है। दिन भर का इहै काम है। तो उ तो तोहार गलती है ना, खाना बनवावे के चाही, बर्तन मजवावे के चाही, कपड़ा धोआवे के चाही। कुल करवा के देख लिहन भैया, एक्को करम नाई बाकी है। कपड़ा धोवे के दिहन, कपड़वे फाड़ डारिन। बर्तन माजे के दिहन, कान कौन मेर माजिन, कुल फूट फाट गए। और खाना, खाना जवन मेर बनावत है, खनवा हम्मे नाई खाए के है। ऐसन लागत है कि खनवा हम्मे खाई ली। बड़की अम्मा, वैसे ही जवन सूट निकारी है कपड़ा बहुत नीक लागत है, बहुत जबरदस्त लागत है। हमरे बड़के भैया दिहिन है सऊदिया से, वनही के दिहे तो हमार घर चलत है। कहवाओ ना सारे का, एक ठो साइकिल दिहिस रहा उहो लेडीज कि जौने तू खाली चलाओ। उ सार हमार सार होए कि दुश्मन? एक ठो भैंस दिहे रहा सार, उ रोजे तुराए। घड़ी जवन मेर दे दिहिस, आज तक समय सही नाई बताइस। ओकरे समय के अनुसार हमार समय खराब होत चला गए। रेडियो दे दिहिस, 2.5 साल वह पर हाथ नाई लगायन। मुरझा लाग गए, जंग लाग गए, खराब होई गए उ। ई काहे बड़के बप्पा? यनही के सुने से नाई फुर्सत पाई हम, तो रेडियो का सुनी घंटा? ओहो, ओकर सारे के तारीफ करत ही। देखो, उल्टा तो बोलेउ ना। नाई, का उल्टा बोलित है? उ सार हुए तो सार ना कही तो काव कही? अब बहुत होई गए। नाही, का करबो तू? अब वीडियो खतम होई, बिहान देखेउ यहीं से। ठीक है बड़के बप्पा। हाँ, वीडियो कस लाग कमेंट कइके जरूर बताओ आप सब। वीडियो अच्छा लाग हुए तो वीडियो लाइक और शेयर करब बिल्कुल न भूलो। ई वीडियो सिर्फ आप लोग के मनोरंजन खातिर बनावा जात है, एकर वास्तविकता से कौनो तात्पर्य नाई है। मिला जाए अगले वीडियो में, तब तक के लिए आप लोग स्वस्थ रहें, व्यस्त रहें, मस्त रहें और देखते रहें गोंडा कार्टून चैनल।